अच्छा। भैया, बहिनी, बाबू, नमस्कार, प्रणाम। और आप सब बताओ, कैसन हो? हम तो बहुत बढ़िया बाटी। उम्मीद करी था आपो सब बहुत बढ़िया होबो। रात के तो बज गवा 2, लेकिन चाय पिए के बहुत मन करत रहा। दूधो नाई होई, खत्म होइ गई होई, तो चल के देखी त कहूँ अगर दूध मिल जाए तो लेके आइत है चिन्हाट से या फिर कठौता चौराहा से, कहूँ मिल जाई तो जाब लेके आई। ई देखत हौ, हमरे गली मोहल्ला के लोग सब सोवत बाटे, केहू नाई जागत है। काहे से रात तो काफी होइ गए ना, तो सब सोइहे नाई। देखत हौ, केहू एको लोग नाई जागत है, केवल अगर जागत है तो कुत्ता जागत है बस, सबके घर का रखवाली करत है। देखत हौ, जहाँ ये सब भीड़ लागत है, दिन मा इतनी भीड़ रहत है। देखो, एक कुत्ता रोड पे बैठा है, इतनी भीड़ रहत है कि आप, मतलब, हमरे वाल तो गाड़ी नाई चलाए पइहें रोड पे हियाँ, और इतनी टाइम एकदम खाली, चलाओ गन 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 गन। देख रहे हैं, सबकी दुकानें एकदम बंद है, कठौता चौराहा है। पेट्रोल पंप एकदम खाली, कोई नहीं है। अच्छा, ये एटीएम था नीचे वाला। खुला है कोई दुकान? कोई दुकान नहीं खुला। देखिए, ये सब पूरा मार्केट है, मार्केट देखिए, कोई दुकान नहीं खुला है। देखिए, सब दिखाने के बाद अपना चेहरा दिखा दो, कितना बड़ा पागल आदमी है अभी इस देश में। अच्छा, ये खाली, अच्छा, वो उल्टा पुल्टा जो है वो बंद हो गया। जाओ, ये 24 घंटा खुला रहता है। ये 24 घंटा खुला रहता है। चलिए, इसी दुकान पे जाते हैं कुछ सामान लेने के लिए। यूट्यूब पे कहीं वीडियो देखी होंगी चाय वाय की, बस चाय की तलब लग गई। नहीं बताओ, इतना तलब तो शराबियों को नहीं लगती। पता नहीं कान का है। वैसे उठ के पानी पीना मुहाल है इनके लिए, नौकर चाहिए। रात महिया उठी तो उठी तो नाई हम, लेकिन आज हम वीडियो देखे ना, बस कहीं मन कह दी चाय पी, अब वो रहबे नहीं करा, दूधवे नहीं रहा, काली चाय पीहू मन नहीं कहत रहा। अच्छा, केवल जोमेटो वाले, स्विगी वाले, जोमेटो वाले, ये नहीं दुइये ने रात में चलते। वहाँ सब जोमेटो वाले ही थे। अच्छा, वो सब जोमेटो, ओ, बगलिया तो वो रहा, तो बनत बनत रहा खाना वाना कि नहीं बनत रहा? नहीं। तो दुबे जी के कहाँ घर है? अरे, दिनम आप चलाओ यहाँ ना, यह देखो, यह गाड़ी अभी नहीं जाती। दिनम आप चलाओ तो आप कहिया यह कुल, मतलब चिन्हाट तिराहा हुए। देखो, हम चिन्हाट में बाटी, लेकिन यह कहूँ मनई अबहीं नाई देखाए परत बाटे। कहाँ हमरे सब आई गवा गए? ये देखिए, ये चिन्हाट तिराहा कहिया ओवर ब्रिज हुए। इतनी टाइम भीड़ कुछ ना है, घूमे लायक तो इतना ही टाइम है कि नहीं? जैसे आप गाड़ी चला लेबो, हम तो इतना ही चलाए पे ओवर ब्रिज हुए। और आगे चलो, हम दिखाई था आप कहिया चंदन हॉस्पिटल। ये देखिए, विशाल मेगा मार्ट बंद है, जूडियो बंद है, सब जितना शोरूम रहे और शॉपिंग मॉल रहे, सब बंद होइ गए। टाइम में दिखाई दिया 2 बजे। अरे देखो, ये तो कुल बंद होइ गए। कहाँ है? और आगे चलो, ये देखिए, हुंडई की एजेंसी है। रात में शायद चंदन हॉस्पिटल, ये चंदन हॉस्पिटल है, ये देखिए, रात में खुला है। और आगे चल के मुड़ो। यही से मुड़ो। देखिए। और आगे लेके चला जाए। बहुत ज्यादा मने बनता ऑलरेडी। देखा जाए, अब हमरे सब आइ गए। ये देखिए, वो चंद्रमा जी हैं। एकदम अन्हियार अन्हियार है। अब हम आइ गए। अब जाई थे चाय बनावे। ये दूध है।